अबहीं हमार काम न चले। कैसे ना चले काम? काम बंद। काम चलता है, काम काम चले। बंद नहीं, मारपीट हो जाए। कुछ हो ही जाए। हम कहा तही मार देता भाई, तो बंद तो आवा। अम्मा। हाँ। ओ 100 ठो रुपया दे तू। और आज एक ठी आवत है जौन है, गाहक जौन है, जमीन एक ठी बिके का है, दे दे तू 100 रुपया, खर्चा बर्चा कुछ। एतनी उमर होइ गए, बुढ़ाइ गया, तू जिंदगी में दलालिन करत बीतत है, जिंदगी में देबे करी हम? अरे अब 100 रुपया दे दिया, हुआँ चाय पानी के मान लिया लागे तो। चाह पानी जिंदगी भर उहे दलाली किहा, उहे भावत है तुमका। ल्या। अरे घबरा ना, एको जमीन बिक जाए तो पैसे पैसा होइ जाए। हाँ, जमीन बिक के परेशानी पैसे आए पैसा एकदम। कह के। लावा। लइ जा। परेशान ना हो, एको जमीन बिक गए ना, लाख 2 लाख के काम होइ जाए। का हो काका? अरे अबहीं तो मार दिया भैंस, और बतावा। तोहन लगे जात रहे ने। बतावा। एक जने रिश्तेदार का जमीन चाही। अरे यार, बहुत बढ़िया है, वो बेचाए ना देता यार, वल्लीपुर वाले रोडवा पे, किसैनीपुरवा है। तो बैठा इंतजार करता है, उनका बुला ली का? अरे बुला लेता यार, कुछ कहानी होइ जात, खर्चा बर्चा ना है ना। तो बैठा काका। हाँ। 50 रुपये ले है। चलो। अरे यार, तू अब भाई 100 रुपया अम्मा से मांगे, खर्चा बर्चा तोरो लगे नहीं ना, तोरे तेल भरावे के पैसा ना रहत यार। तो लाओ जी, पार्टी लाई, वही में ले ला, काट ला काका। अरे यार, का काट लेबे यार, बहुत बड़ा भिखमंगा है तू। चला। यही बुला लिया, ये भट्ठवा पे, हाँ। जानता है? हाँ। और यही बात होइ जाए, समझा? तिवारी फोनवा करी? हाँ, हाँ, फोनवा करा, यही बुला लिया। तिवारी भैया, आवा, ये भट्ठा पे खड़ा है। हाँ, हाँ, वल्लीपुर वाले पे। हाँ, जल्दी आवा, जमीनिया दिखा दी तोहें। आवा जल्दी, आवा। आवा ता। आवा दिया। हेलो, हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, नमस्कार, नमस्कार। अरे, कहत ही एक ठी पार्टी आवत है, कहत है तू जमीनिया दिखाई दी। हाँ, हाँ, वहीं आवत है। तो रेटवा वेटवा बताई दिए आप अपना। अरे, अब वो रिश्तेदार हैं, और आप जौन है व्यवहारिक बनई है, कुछ हिसाब से जमीनिया लगाए लिए। देखा गुरुजी, आपका 6 लाख के बिस्सा मिले और अरे कुछ कंसेशन कइ दिए, बतना ना करे, 6 लाख का आपका मिले। ठीक है, ठीक है। हाँ, आवत है, हमका जमीनिया दिखाई दी। ठीक, ठीक। आवत है। 6 लाख कहता है? हाँ, 6 लाख कहता है। तो कम कम 10 लाख बतावा। अब इनका अगली पार्टी के तोहार काम आटे ना, कह दिया 10 लाख के बिस्सा मिले। ठीक है, ठीक है। ठीक है। तो आगे का तिवारी? अब 6 लाख, हाँ, अब दिया। 6 लाख उनका दे दिया गया, 4 लाख अपने सबका, चार जने ही का पौवा दे बाटे। चुप रह, चुप रह, आगे। हाँ, ठीक है, चुप रह। अब हाँ, यही है। तो चार चक्का से आवत है। अरे, बड़ी मोटी पार्टी है। हाँ, बगादत बढ़िया दिखाता। आवे, आवे। नमस्कार। भैया, भैया, नमस्कार, नमस्कार। कहो, का आपके नीमी अतरौली नंदमहर के लगे आपके कौनो रिश्तेदारी है? हाँ भैया, हाँ, रिश्तेदारी तो है हुआँ। कौन रिश्तेदारी है? सढ़ुआइन है हमार। अरे यार, हमारो रिश्तेदार, तू तो यार एकदम खास रिश्तेदार निकले यार। का अब तू, हाँ, अब एक नंबर की जमीन तू दिखाऊ। बस, बस, जब सब जने रिश्तेदारे होइगा तो अब हमका कौनो चिंता है ना। काहे से हम बहुत डेरात रहिन भैया, जगह जमीनी के मैटर इतना खराब होत है, हाँ, हाँ। इतना खराब होत है, हम सोचत रहिन कहूँ फंस ना अरे जाए। नाही यार, तू आपन रिश्तेदार है, तोरे साथे ऐसा होए? नंबर एक के जमीन ठेकवउबे, समझत हा? एक बिस्सा लियत होले, बहुत बढ़िया जमीन है, एकदम घर बनाए के रहा दोनों परानी। नहीं, नहीं, जमीनिया हमका दिखाई दिया बस खाली। चला, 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 चला। चला भैया। चला, एक गाड़ी बैठ लीजिए, का करे? अब फिर गाड़ी चला, चली। बैठा भैया। भैया, बताया कहाँ रोके का है? बस यही रोका है। हाँ, ये चपका लिया। यही? हाँ, हाँ, यही चाहिए, बस, बस, बस। बस आवा, उतरी आवा। आवा, आवा, उनके भाइयों बैठा है। अच्छा, है वा? हाँ, आवा। आवा, आवा भैया। का हो पांड़े? भैया, भैया। भैया, भला। का भाई? हाँ, बढ़िया सब। ये उन्हीं के भाई हैं। अच्छा, अच्छा, भैया। हाँ, हाँ। भैया। ये उन्हीं के भाई हैं, नहीं, इनहू बेचे हैं। अच्छा, दिखाया? अच्छा। आपन हिस्सा अपने में है। देखा, एक, दो, तीन, तीन जने खरीद ले हैं और उनके भाई के, इनके भाई के ऊ वाली आटे। अच्छा, ये वाली वही है। तुम्हें लिए कहा एक बिस्सा। जमीन तो गुरु नंबर एक का है भैया, रिश्तेदार। हाँ, सोना है, सोना। नहीं, देखाती नहीं है सोना लाइक। ई बताओ भैया पांड़े जी, पांड़े जी है ना? हाँ, हाँ। भैया, कोनो जमीनिया में कोनो नहीं, नहीं, कोनो लफड़ा भैया, ना, कोनो लफड़ा नहीं। कोनो लफड़ा ना है ना, नंबर एक जमीन ही है। पाक साफ ही है जमीन भैया। समझत है? और कल का जो ना हाईवे चली जाए तो है सब हाईवे पे आ जाए रिश्तेदार। बहुत सही कहा रिश्तेदार, खाली अपन परिवार लइके रहे का है, बनवाए पर्सनल रहे का है, ठीक है भैया। चाहे पटीदार हो जाए। ई बताओ भैया, हाँ। रिश्तेदार, रेटवा का है कि कैसे है? रेटवा बेचारे 10 लाख कहत रहे। हाँ, हाँ, हाँ। समझत है? हाँ। और आपन मनई है, कहबे त का लाख त कम करबे करी है। हाँ, तो नहीं, ठीक है, ये फाइनल कर दिया, ये ठीक है, जो हो सके, ठीक है। का फाइनल कर दिया भैया। ठीक है, तो बिहान चला लिखा लेकिन रेटवा थोड़ा देख लिया अपने हिसाब से। आपका 9 लाख के बिस्सा मिल जाए। 9? हाँ। देख लिया, कुछ थोड़ा बहुत और गुंजाइश कर दिया, बस खाली, बाकी फाइनल कर दिया, ये हमका बढ़िया 10 लाख पे अड़ा रहा गुरु। हाँ। और जो ना अपन रिश्तेदार है, हम तोरे साथे ऐस करबे, 1 लाख कम कर या बे कलिया बिकी ही बगल वाली जमीन। हाँ। 9.5 लाख रुपया बिस्सा, तू तो घरे के है। हाँ। आज ना काका, और का? और घरे के है, सस्ती पड़े आप पर, 9 लाख में पड़ जाए आपका, सही हो जाए। हाँ। चला ठीक है, फिर एका फाइनल कर दिया हमका, हाँ। बयाना बट्टा का हाथ दे दी। नहीं, बयाना बट्टा तो चाहबे करी। हाँ, बयाना बट्टा चाहिए भाई। चला ठीक है, बयाना बट्टा कह देते ही हम। हाँ, हाँ, बयाना बट्टा दे दिया। काम करें, हाँ। कै बिस्सा चाहिए आपका? अब हमका वही पूरा घर बना के रहे का है, तो एक बिस्सा चाहिए। नहीं, ये एक ना, कम से कम 1.5 से 2 बिस्सा हमका चाहिए। 2 बिस्सा, तो हाँ। 18 लाख के भए 2 बिस्सा। हाँ, हाँ। 18 लाख। हाँ, तो आप 5 लाख दे दिए, हाँ। और बाकी लिखवाए में दे देंगे। नहीं, ठीक है, कौनो दिक्कत होगा तो हम ट्रांसफर कर देब ना खाता पर ना, का दिक्कत यह है? हाँ, ठीक है। ठीक है। नहीं, ठीक है, हाँ, ठीक है भैया। हाँ, ठीक है, चल। अरे भैया, सुना तो। अरे भैया, कुछ हमरो जुगाड़वा लगाया। अरे यार, परेशान ना हुआ, तुहूँ के हिस्सा मिले, तू खाली चिल्ला ना बस। चिल्ला ना, चिल्ला ना। समझत है? हाँ, बिल्कुल, तुहूँ खर्चा बर्चा मिल जाए पांड़े, परेशान ना हुआ। समझत है? हमें कुछ हुए के ना चाहिए। नहीं, नहीं, कुछ ना होए हो। हाँ, ठीक, ठीक, ठीक। बतावा साला यार, 4 बज गए, तहसील में इतनी भीड़ है, बैनामा कराऊं, बतावा। एक काम करा, हाँ। इनका पांड़े का 5000 रुपया दे दिया खर्चा बर्चा। ठीक है भैया, 5000 रुपया, 5000 रुपया नहीं चाहिए भैया, 10,000 दिया। अरे यार, पांड़े अम्मा का रात थोड़ के रहा है। तू मतलब थोड़ के ना होते, कितना ले आ कि ना ले आ? कितना ले? 4 लाख ले आ कि ना ले आ? अरे 4 लाख ये सब चक्कर ना बताओ दुबे महाराज, जानता चला एक काम करा, हाँ। ना इनके 10, ना हमारे 5, हाँ। इनके 7000 रुपया दिया। हाँ। गजब भाई, सब जने यार लूट मचिया जाना मत है कि कौन अरे पकड़ यार, रखा यार, 7000 पांड़े महाराज, ले बड़ी मेहनत लागत, चला। मेहनत लागत है, समझता है? जा खुश रह जा। फिर का हुआ निहार यार, राजू नहीं के खुश रहा यार, हुआ सब जने बात करा, सब जने यार। अरे रिसिया न पांड़े, जा, जा, जा। अपना 4.5 लाख दलाली पे ले हैं, हमका 7000 रुपये ली दे हैं। भला बताओ इनके, बताओ बाबू, इनके बहुत अपने होशियार समझते अपने आप का सब जने। कहीं सारे ट्रैक्टर वाले का सही से गिरा कौन आई हमरे खेतवा में जो ना घर बनावत है। का हो? का भैया? ई का करता है? अब भैया खेतवा एकर लेहे ही, तो का करब, ईंटा सीटा गिरवा के बनवावे चलते ही और का हो? अबहिन खेतवा तू ले हा? हाँ। अबहिन एक जाई खाता है ई खेते में। हाँ। हाँ। तो का हम का करी, एक जाई खाता हम खरीदे, पैसा दे मिले, प्रूफ है पूरा कैसे यार। खरीदे, कैसे बात करया? तोरे भाई करत बात की न, दुबे जी हमरे रिश्तेदारों नहीं देवाए हैं। अच्छा, दुबे जो ना देवाए हैं, हमरे भाई करत बात करे। हाँ। तो हमार नहीं ना। अब ओका तू जाना, वही जाने, हमसे का करेगा अब भाई यार? हमार काम न चले। कैसे ना चले काम? काम बंद। काम चलता है, काम बंद, नहीं मारपीट हो जाए। कुछ हो ही जाए। हम कहा तही मारब एक भाई तो बंद तो। ए भैया। भैया नमस्कार। भैया नमस्कार, नमस्कार। भैया ये बताओ, तोरे भाई करा हमका जमीन में कब्जा ना लिए देता है। ओका भैया हम का करे फिर भाई? तू का जाना? और का जी, तू का जमीन देवाए हुए, ओकरे लगे जाए, ओकरे लगे को दागबो भैया। मतलब तूसे हुआ पूछिन है, हाँ। कहा भैया एकदम पाक साफ ही है जमीनिया। हाँ। तब तो कुछ ना बताया अजी तू का देवाए, तो का कुछ ना बताए, का होता तोरे सथवा का भा? का भवा, का भा? 4.5 लाख तोरे साथे दलाली भे भाई। 4.5 लाख रुपया? तो जा उनसे मिला अपने रिश्तेदार से। रिश्तेदार 4.5 लाख रुपया नहीं, ऐसे तू कुछ पता हुआ, चूतिया मने के चला रहा, ताम जमीन खरीदे। चला ठीक है, जाते ही मिली जा, मिला भैया, जा। हमसे भैया कोनो वास्ता ना हो। नहीं, ठीक है, जाते ही हाँ, हाँ, बिल्कुल जा सकत भैया। काका देखा, 2 लाख गए। हाँ, हाँ, 2 लाख आइ गए। अब हमारा हिसाब बराबर होइ गया ना? अरे, 4.5 लाख मिली रही ना। तो पाँड़े के 7000 रुपया ना दे रहे ना? अरे, तबो 43,000 यार बची। अरे यार, हम लाए तो हम रहे ना उनका। अरे यार, का लाए? हमारे अच्छी मूड़ काटा रिश्तेदार तू दू जने मिलके। का भा? वो जौन जमीन देवा जा कि वो हमका कब्जा नहीं लिए देता है। वो दुई टाली ईंटा गिरवाइन है, तो साला कब्जा ईंटा धरे नहीं देता है, और का बताई? तो हाँ यार, कब्जो होए, काहे परेशान हा तू यार? कब्जा तो जौन तौन यार, 4.5 लाख रुपया तू दू जने मिलके पेले हा हमरे। मारे उछिंद कइ देहे हा हमका, का जान ल्या। 10-20 हजार ले होत्या, उतना बताए होत्या, हम दे दे होते अपने जेबी से, ठीक है? अरे यार महाराज, बताओ ता, 10-20 हजार में का हुआ, सोच पेट ना भरे, दू जने 10-10 हजार बांटे पाई। बता, बता, जमीन बेचावे खरीदावे में नाते बात और रिश्तेदार रहत है, समझत हा, वो नहीं खरीदावा जात, वो नहीं बेचा, गैर हमने लगे केहू ना है का भैया? और का? जमीन तो कमाब कहाँ हम? तो डकैती डाल लिया फिर चल के दोनों अरे यार, का डकैती? तू है इतना दुख है, तो आज जमीनिया फिर बेचाए देब केहू खाते। मतलब अब एक दाएं अगवा दिया, 4.5 लाख पहले यहाँ, फिर चला हमका उछिंद कइ दिया वही में, ठीक है? फिर 2-4 लाख के व्यवस्था बना लेता। कुछ ना, तिवारी देखा रिश्तेदार है, हाँ। तो परेशान न हुआ, समझत है? ज्यादा ज्यादा 40-50 हजार साल ले, ओका देवाई दिया, तय दिया, और तू तोहार जमीनिया हो जाए कब्जा। वो थोड़ा नशेड़ी है, हम समझत है ओके बात, समझा? मतलब अबे 4.5 लाख में तू दुनिया संतुष्ट ना है भा, 40-50 हजार की व्यवस्था फिर करे यहाँ, ओकरे बाद दूसरे के बेचवा दिया, फिर चली हम अघाई जाई। अरे अघाबा ना यार, रिश्तेदार काहे परेशान, तो जमीन मिले, कहो। जमीन उमीन हमका ना चाहिए भैया, हमार उहे हला भला करवा दिया बस खाली। का हला भला होइ जाए? ठीक है कि नहीं? हाँ। हाँ, और दलाली दलाला के चक्कर में हम अघाए गए महाराज, जान गए कि दलाल अपने बाप के ना होते तो रिश्तेदार के का होइहैं। अरे हमार गटई काट डाए रिश्तेदारे में मिलके सारे यार।